बाबू। अरे चुप रह, ए, चुप रह। अरे, हाँ, जा, जा, जा। अरे चुप रहा हो, अरे चुप रहा। अरे दादा। अबे। अबे। हम खाओ, हम गुटखा खाए, 5 रुपया जान के महंगा आवा पर गुटखा। काहे ना खाबे? खाना घोट सकित बा, गुटखा नाहीं घोट सकित। तू चूतिया था, हम तो खाबा। खा तू। और का? ए, ए, ए। का बे लंडुआ? हम तो जादू सिखाई, जादू, जादू सिखाई, जादू, जादू। का बे, का कहत बा? जादू खा, का जादू? आँखी मुने। हाँ, ओ, हाँ। जोर, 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 प्यार सूट। का है? हाँ बे। हाँ? समझा? हमार चीजिए बे। रुक बे। गायब, गायब। हाँ, हम जाते घरे, हाँ? खड़ा हो। हाँ, ठीक है, हम घरे आते, तू सो रहा, हम जाते घरे। हाँ, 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 हाँ। तो आए तो पैसा ना है, ऐसे तो साहब को गल लड़के खाई थे। कवन गाँव गाँव करे रे? हाँ हो, लंटू। बताए जिन भैया, हम, वो तो उसे झूठी वाली उसको बोले कि जादू सीखे। केतना के कहे जादू देखावत है। वो झूठ बोले यार। कहाँ चोराए रहे? तो आज वो चेक करे ना देखा। पीछे चड्ढी में खुसे रहे। बड़ा हरामी है ते। अजय खाबा का बताए, हाँ? बताए जी। अब खाबे का हम गुटखा। दे, आओ। बंद करा। एक तो बहुत है। हमार गुटखा दुबारा 5 रुपये के की बहुत है। हाँ, हाँ। जा, जा। चल, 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 आओ, हुआ, चल, हुआ। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, घर, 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 चल। चल, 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 चल। आज गए, अरे, हाँ, ना बाटे, कहाँ बाटे? तो का तनी फोन लगाई, के लगा तनी से। अरे दादा, दादा। इहाँ प्यार के चक्कर बहुत बेकार बीमारी है, जेकरे लग के समझ ले, नाश है जिंदगी। हाँ, सोना बाबू। हाँ। हेलो, हेलो। हाँ। अरे, कहाँ बाटू? हम तो ढोरवा बाटी घरा के वहाँ कहती जा। हम यहाँ गाय लगे गोरुआरे में। गोरुआरे बाटू? हाँ। हुआ का करत जा? अरे, तनी कोई ना होई का। अरे, दादा, दादा। तो अब वो कहाँ मिलबो? तो हम ना पानी बरसत, हम ना पाउब, तू आवा है गोरुआरवा में। गोरुआरवा का है? हाँ, आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है, ठीक है। तो रुका, अब आवत है यार। ठीक बा, आवा। अच्छा, ठीक है। अरे, दादा, दादा। अरे, आज मौसम बढ़िया बरसता हुआ है, बाहर भगवान, आज काम सही हो गया। अरे, दादा, दादा। अरे, दादा, क्या अरे, खड़ी अरे, है? अरे, अरे, आई गे, आई गे। अरे, समझ लो, भीगत की आवत है, और छाता बंद करी। ये सुन, ये गोरुआ अब का करती है? यही करे का कोई ना भाई। गैया के? हाँ। अच्छा, इधर सुना। अब इधर चलो, भेजा बा। हाँ, बहुत, बहुत सार मारत बात है। हाँ। इधर सुना। हाँ, बोला। हाँ, चला हम तो बियाह कर ले। बियाह कर ले? हाँ। लेकिन अगर माँ बाबू भैया ना माने तब? अरे तू मनाबू, काहे ना मानी? हाँ, मनाई तो अच्छा रहे ना, अपने बाबू से भैया से कह दी कि हम शादी करे चाहते हैं वो तूफानी दादा से, ना? हाँ, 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 हाँ। तो फिर हम शादी करेंगे। मान जाही ना? हाँ, मान जाही। अगर शादी हो जाए ना, हाँ। एक महीना तो दरवाजा ना खोलब हम। काहे का? हल्ला नहीं है ना जब का? वही अंदर वही कही रहे ना अरे सब कुछ। दादा, दादा। इधर सुनो तो, हाँ भैया और बपवा दोनों सुनो जो पियक्कड़ बहुत है। हाँ, बहुत पिए थे, दोनों जने मिल पिए थे। पैसे वैसे रहत ना है। हाँ। हमार शादी ब्याह करे ही कहाँ से? हाँ, तो जैसे मान लो मेरी शादी करा, करा दी है। सही कहा, तो जब सारे में पिए के ना जुहार बाटे, हाँ। तो का बोलथुन, तार बियाह कहाँ से कराई है? हाँ। समझू? वो जिन तोसे पैसा ले रखे रहे ना, हाँ। वो ही मांगे थे हमसे, तो पिए भी नहीं देते हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, इधर सुना। हाँ। अब देखा, खूब फुसलाए लू अपने भैया बाबू का। हाँ, फुसलाए ले। ठीक है? एक हमका गाना सुनाए था। गाना सुनबू? हाँ। अरे दादा दा। उ कहते एक याद करे दा। तेरे चक्कर में चक्कर पटाया सनम, तेरे बाबू को मैंने पटाया सनम। ठीक है? गाना है। गाना नहीं। है? समझे ना आया कुछ। ना समझ पाओ? ना। अच्छा, जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। ठीक है? हाँ, ये ठीक है। हाँ, ये ठीक रहा। हाँ, हाँ, ठीक है। तो ज्यादा गाना दिन भर तोसे बतिया और गाना कहाँ सुन लेती? हाँ, हाँ, एक ही शायरी सुनाई दे। शायरी सुनाई दे? हाँ। जिंदगी मोहब्बत की कभी कम होती नहीं है। हाँ, हाँ। अगर तुम जैसे लड़की मिल जाए, हाँ। बूढ़ों को भी मोहब्बत हो जाती है। ठीक है ना? हाँ, ठीक है। हाँ। ये सब का है? हाँ? ये का है? तो I love you मतलब होत है एक दूसरे को गुलाब फूल दे, समझो? I love you मेरी जान, I love you. अबे जिन छुआ, शादी के बाद। शादी के बाद? जा, तू चला जा, मैं जाई देखी बाबू रे कहाँ, बाबू हमारा है ना। अच्छा, अच्छा, इधर सुना, हम 2 दिन बाद तोरे किहाँ आउबे। हाँ, 2 दिन बाद। फोन स्विच ऑफ जिन करू ना। ठीक है। हाँ, हाँ, जा, जा, जा। जा। हाँ, जा, बाबू के मैं मनाए लूँ ना। ठीक है। अरे दादा, बियाह होइ जाए भाई, बुढ़ाए जाए, तनी बनही पियही, हमहू चली, 2 दिन में चली, शेरवानी उरवानी खरीद ले, आपन जूता वोता, तब आउ किहाँ बरात लइके। साथ देता थोड़ी के उठे पे अकेले हवा उबे। ना सब सारे खाए बड़े यही है। अरे दादा, दादा। अरे दादा। का यार बाबू? हाँ बेटवा। अरे यार, आज तो बहुत ठंडा मौसम बा। हाँ? बहुत ठंडा मौसम बात है। बताओ का होई? अरे यार, बहुत जड़ात मन करत बाटे, चला उहै पैंसठइया का ठेलई लेवा जाए। एको रुपया घरे में बा नाई। हाँ, हुआँ हमार बिटिया जवान होत बाटे, ओकर शादी बियाह करे के बाटे, वो तोहरे टेंशन उंशन बा? अरे उ तो बाबू होत जात रहे यार, पहिले देखा था ठंडा कितना मौसम बा, पहिले चले का ठेलई लेवा जाए, दुनो जने आधा आधा मार लेवा जाए। सुन पहिले, हाँ। बार बार कहते एको रुपये बा नाई घरे में, तोर बहिन जवान हुई गई बे, पर शादी बियाह करे के बा, कहूँ लड़के उड़के देख के बढ़िया से ओकर शादी बियाह कर दे, ओकरे बाद रहवा जाए हम दुई मिला, कुल बेचा जाए, कुल पिया खाई, मस्त रहवा जाए। आज एखनी तब लहाई एखनी, हाँ? ठंडा मौसम एखनी लहाई आज। एखनी बस, ज्यादा नहीं। कितना मांगे है? हाँ? कितना सूले है पैसवा भीख मांगी घरे? वो 50-50 रुपये बाटे, तू 15-20 रुपये दे दे, हो जाए उतने में। एको रुपये ना हमारे पास, जा और मांगो के आओ। चला ठीक, वहीं जाते हैं। यार, का करा जाए? बाबू, का बिटिया? बाबू, प्यार करी ना हमसे हम। कैसी बिटिया? वही तूफानी दादा से, वहाँ गौना का है। अरे बिटिया, हमार नाक कटौबू का? हम भले भीख मांगे थी, बिल्कुल कट जाए। भले भीख मांगे थी, लेकिन हमार गाँव देश में बहुत इज्जत बा। जितना हमार भिखारी यार दोस्त हैं ना, हाँ। बहुत इज्जत करते हैं, हमका गुरु माना थे। हाँ। का इज्जत बता, दूसरे भिखारी है, भिखारी कौन इज्जत होता है? नहीं, बहुत इज्जत हमार लोग के बाबू। देख ले, हाँ। देख का कहा तोर बहिन। हाँ, देख ले, हाँ। ओका उनका कह देता बोलवा दिया भाई। हाँ? देख ले बाबू, तोरे सब पास कुछ है या ना तो देवे के। हमरे लोग के पास बहुत बा। भिखारी अगर 1 रुपया मांग लेना तो 1000 आए। हाँ। ठीक बा। अबे दहेज वो दे, लेकिन देख ये ना बे। हाँ बाबू, कराई दे। जौन तू इतना दिन कुल पिए खाए ना, हाँ। जौन हमसे तू मांगत रहे, हाँ, हाँ। 10 रुपये दे, 20 रुपये दे दे। हाँ, हाँ। वो तूफान दादा पैसा रहा है। हाँ? हाँ, कुल उन्हन पैसा रहा। का कहा, समझत है ना? हाँ, हाँ, समझत है बाबू। करा दे बाबू। प्यार करत ना, हाँ, हाँ। वो नहीं पैसा लिया देत रही। अच्छा। हाँ। हाँ बाबू, कहा कराई दे बियाहवा ना। हाँ, सही कर, लेकिन बाबू, हाँ? बहुत जौन भिखरियन है, हाँ, हाँ। अपन लोग की इज्जत का होई तब? इज्जत यार, आए, आए, डा, डा, डा। ये के है नो? आप? नहीं, नहीं, तूफानी दादा। हाँ? एन के हो? हाँ, बाबू, माँ, भैया। अरे सोना तोहार का मोबाइलिया का स्विच ऑफ है 2 दिन से? बैटरी बेकार हो गई बा। बैटरी बेकार हो गई बा? हाँ। 2 दिन से हम इंतजार कर रहे हैं, फोन आवे, फोन आवे। यहाँ पहले, हाँ, हाँ। पहले बतिया दे, परमिशन के लिए है। तू तो क्या हुआ? बाबू, ये भैया। हाँ? अरे, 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 का हो भैया? हाँ। आयो रे माँ। का बात है? देखात नहीं का हो तोरे? अरे ना, ससुरारी आए, बियाह करंट लगाए है। चश्मा जेब में डाल के बात करा। चश्मा डाल ले। हाँ। ले, चश्मा हम डाल लेते तू हैं। यहाँ उम्र में ऐसे करत है? हाँ? हाँ। ए, समझा, प्यार मोहब्बत उम्र ना देखा जाता है। समझा? हाँ। प्यार जोन होत है, लड़का सो बुढ़वा सोई जात है। अब तू का समझा, बाप बेटा तुमने लटाई मुआई जाए, जब जावे जाए, हम तुम जब हमारे। हाँ? हाँ। तोरे बिटिया बहुत खुश भैया, दम देखावे आई है, दम देखावे आई है, दम देखावे आई है। दम देखाओ ना, यह बाबू, हाँ। समझा कर। हाँ। दम देखाओ, हाँ। ना है, ना है। बैठो, बैठो, बैठो रहो। समझाए हऊ। नहीं मानते ना, का करी? ना मानते हैं? नहीं। अरे, तब इतना दिन तोका हम घुमाए हैं, चाट चाउमीन खियाए, कौने दिन काम आई है? नहीं मानते, जान को तू भूल जा। जब 200-300 रुपया ले लेते हो, बाबू बीमार है, बाबू खोखी आवत बाटे। पैसा देत रहे। जा सुना, मान जा बाबू हो, समझ जा। अरे लड़की बाप है, कैसे मान जा बस एक बैगन? अरे एक बैगन ना, मतलब ब्रेक लगा के मान जा फिर। समझा त कहा था, तोरे बिटिया बहुत खुश है, बहुत प्यार। हाथ दूर, हाथ दूर रखा। ई ना माने लागत बा। हाँ, ये सुना? बहुत खुश रख, पूछो इनका, जब तू सब बीमार रहत, खोखी की आवत तो का बा तोरे, तू कौन खुश का रखबा, तोरे का बा? हमार यूट्यूब चैनल चलत है। का नाम रे? दिलीप जायसवाल उर्फ तूफानी दादा। आहा। समझे? बहुत पैसा कमात है। बहुत पैसा तो बाहर में से बोरे बोरा आवत बाटे। हाँ बाबू। खुश रहबे ने बिटिया रे? हाँ। हाँ? ये सुन, ए, सरऊ तू इधर आवा। ये आवा तू। अरे, इधर सुना, हम बतावत है। हला इधर सुना, तोहर जुगाड़ देत है। हला 100 रुपया लइ ला, जा पिया खा मौज करा, सार राम जब बहन लइ जात है तोहे बहनी ना, कबो से आया, अपने दीदी से घूम आया। चल ठीक। 500 रुपये विदाई देबे जब बियाह उआ करबा। ठीक, ठीक है? 500-600 दे। अरे बराबर जब तोहार मन कहे मिले दीदी से पहले चला आवा करा, 200-400-500 रुपये दे देवा कर। अरे कहूँ फंसा रहा करा पैसे का ये ले चक्कर में ना, बताए ऑनलाइन करवाई देवा। चलो, ठीक है? ठीक। बाबू को मनाई ले। हाँ। अब, अब, अब मना, अब। अरे, हाँ। तूफानी दादा बहुत सही है। हाँ? हाँ। का कहे? तूफानी दादा जौन है ने, हाँ, हाँ। बहुत सही है। का करेंगे तो जा। या देखा, थोड़ा विदाई उदाई हो जाए तब। चल, ठीक। हाँ। ठीक। तबे बताओ, हाँ। ये अपन भाई पैसा बेचते हैं। अरे, चाय, अरे, भाई है। अरे, का? हाँ, बाबू, बैठा, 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 बाबू। का बा? गड़बड़ाई गए बाबू, बैठा। बैठा, बैठा। पैसा, पैसा बेच दे। अरे, बैठा, बैठा, बाबू। मेरा सुना, पैसा बा, आजकल सब सिस्टम चलत बाटे। अरे, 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 बिटिया। अरे, अरे, बिटिया। अरे, चुप रह, अरे, चुप रह। अरे, अरे, चुप रहा, वो, अरे, चुप रहा। अरे, सुना, ए, सुना। बाप रे, भाई, ये बता। हाँ, चुप रह, इधर आओ तुम। हाँ, इधर सुनो। का कहता है? इधर आओ। क्या? यही बात है, जाने? हाँ। बहनी शादी कराई दे है। हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ। अगर कौनो दिक्कत परेशानी भाई, हाँ, हाँ। दिक्कत परेशानी कौनो भाई, अच्छा। भले भिखारी है यहाँ, हाँ। तो ओकर खरीदे के क्षमता रखी थी। अरे, जान ले है। अरे, तो जे छोटका टेंशन जिन ले, तोरे बानी पलना बैठा, दूध भात खियबो, चम्मचे सुहाओ। हाँ, कबो ठीक है। फोन अगर आए, हमका ऐसे ऐसे कहा अरे, तो अगर फोन यार बताया तू हम, जैसे जिन ले, समझा? आवा, चला, विदाई करो, चला, सब खुशी खुशी जाए अपने अपने घरे। चुप रहो रे, चुप। चुप रह, चुप रह। अरे, चुप रहा। ए भाइयों का, तो भाइयों से मिल ले। हाँ। ठीक है, वो सही से रखिए, अगर उनको समझाए। है ना? हाँ, बहुत बढ़िया समझाए। हाँ, ठीक बा। अरे, टेंशन नहीं ले भैया, तोर से के। चला। भैया। हाँ, चला, चला। अच्छा से रखा, अरे, तो जल्दी ला, पलंग ना रखा इनका। चला, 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 आवा, चले। चला, खुशी खुशी रही, आवा। दे, तो झूठवे रोवत है। दे 100 रुपया पहले दे, कौन जाती ले पैसे ठाई के दे। हाँ? हाँ, बोला। रोवत रहे। नखरा करे रहे बिटियो, ताकि जाने कि बाबू हमार बहुत प्यार करत ही। हाँ, दे, अरे, दे, तू सुना, हमार बैठा, बैठा तू। 100 रुपया दे। बारिश इतना होत, तू जिन जा, हाँ। हम जाते लेते आवे, 70 रुपये पाउच मिले, हाँ। और 30 रुपये जौन बचे ने, बेसन ले, पकौड़ी बन के तब चखना होए। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। चला, ठीक। जा, जल्दी आ जाई। हाँ, ठीक, ठीक बा, जा, हम जाती घरे मोला ना। हाँ।